का हमका एमा कुछ मिलत क्या है का? अच्छा भैया, तनी छिदवाए चला, भैया, छिदवाए ले यार। छिदवाए। भैया हो गया जिनका। हाँ, हाँ, अच्छा, छोटकऊ छिदवाए ले। छोटकऊ कह देबू चले। पीले पीले ओ मोर राजा, पीले। अरे भाई, इंडिया में बेवड़ा कमी ना बा भाई। पता है इनका 2 दिन मिले न, 2 दिन उठाए फिर। का हो? ए, तोहरे सुध सवाद रहत कि ना? सड़क पे गाड़ी चलत यहीं पी उल्टा ता गाड़ी चढ़ा दिन मरिन जाबे तू। तो बोलबे? कहो? बिल्कुल होश ना, पूरा एकदम बोतल ले ले यार। चला, चला, तू जा, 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 निकला, जा। अरे भाई, मोबाइल मिल गया भाई, कि पे है ये, इनका सुध सवाद है ये ना बा कुछ। चल दे, 10,000 काम हो गया भाई, चल दे भाई। हमार बारी है। हमार। देखा, हियाँ केतना एकांत है खेले में ना। हाँ, हाँ। हुआँ देखा, रोड पे खेला था, पुलिस दौड़ा दौड़ा मारा था ना। रोज चार अंडा खातो रहा है हमनी में। अंडा? डंडा। डंडा, हम कहाँ अच्छा, कहीं अंडा की नहीं आए? तो बता। चला, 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 चार ना चला पे। काहो गिरा बे? बड़ा काला खाता बा, पिया को गिरा बाटे, बा, देखो, उठावा, उठावा। अरे साला यार, यो मारे तो जिंदगी बर्बाद कर लेता है यार, पता नहीं नाक कटा होता है। खत्म कर देता ये सारा। अपने गाँव में एको लौंडा ना आने यार, ऐसी मेहरारू नहीं, नहीं बेचारी आए, वो जिंदगी बेकार कर डावत भाई। अबे। ए पियाऊ। ए। उठबो। हो, रात, रात ज्यादा इनके मालकिन के लिए आएगा, बताओ। अच्छे का पड़ा रहते सारे का। एक बोतल ले ली तोहरे ताई, तू तो पिए। तू से, अरे यार। ना, ना, का? चल, हाँ, बता। हाँ, सबके इनके के ना बेवड़ा, हमरा ने का साले पड़ा रहा जाइछे। तो कल भाई मेहरारू के लिए आएगा, बताओ, जाइए हम भौजी बुला लाई, उनकी ना। हम ही रही। ही रहा, सबको लखे रहा है का सारे का। लखे। मजे लेके है आज बस। जा, जा। कहाँ जानी, कहाँ चला गया आप? आयो रे माँ। हाँ, हाँ, हाँ। अरे राम। का हो, काहे कांपत हवा? तोहरे पियाऊ फिर उल्टा हाथ हुआ। हे भगवान, मैं तो उनसे जिंदगी एकदम परेशान कर दिया, हमको उबियाइल है। जहाँ पाओ ना, तहाँ गिर जाना, ऐसे कतो मर मुरा नहीं है, तो है सिंदूर फुंदूर का धोवाइन जाए। अरे, कहाँ छोड़ का वैसे ठीक हाँ, गाड़ी कितना देखी। कहाँ गया गिरा? चला दिखाई। यही टेंशन हो गई। कहाँ जानी, कहाँ जानी। जानता भी? चल के घूंट हम तुम पी लेवा जाए। हाँ, सही कहत है, चला, चला। पहले हमका दे दे, हम पी लेते। पहले हम पी। तू ही पिए, मारा तू ही। अच्छा, ला पी ले। हाँ, कहा थी तो। तो बहुत तगड़ी है भाई, तो धीरे पी। बहुत तगड़ी। हाँ, पर मार बहुत बिना पानी पी जाता है वैसे। पानी ना मिला बे ना? ना है। ये पे, एक इतने सारे कीड़े बिच्छू काट ले, इतनी पूरी जाएंगे। चला जा भाई। निपुर ये है भाई, चला, चला कर। ना, सारे लोग आज नलवा में का उतर जाए। हाँ? लोग आज नलवा में का? चला, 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 रुको, रुको, फिर रह जा यार, एक परिवार है, बाल बच्चा, हाँ, मना सही। जा, जा, जा। बैठा है, जा। का करा जाए के? या। तो साहब, तो जल्दी, जल्दी आओ। देखत क्या, देखा, देख ले इनके, इनके हालत देखत क्या है? इनके हालत देखत, इनके तो रोज के काम है, हम का करी बतावा? मर ही दे इनका, जीव भी आई बहन। अघाय गया है का, मतलब तू इनसे? अघाय ना के का करी बताओ, इस रोज हमार बेइज्जती करावत है, जहाँ देखा तहाँ दारू पी पी के पड़ा रही है, हमार नाम एकदम से खराब कर देता है। काहे बरे पीते हैं, इतनी नीक सूख गया, तब इनका कौन टेंशन आवे, नीक सूख है, लेकिन इनके समझ में ना आवता ना, तोहरे भले समझ में आवता है। या देखत क्या है या? देखत क्या कौन माल ले हैं, ब्रांडेड माल? इन्हन एको पानी न मिला होए मरत हाँ। कितने का जान तू? कितने की आई? ये 1585 रुपया का। बतावा, उतने में हमारा पूरा परिवार चलते जान था। तो एका हम का करी बा? पी पी बौरा आई गया है, होश में ना रहता तू। महाराज जी। मारत यहाँ ही रोडे दुनिया मनाई आवत जाती है, हाँ। बेइज्जती करत, बताओ, मार का करी फिर? का करबू? यही बरे कहत रहे कि शराबी फराबी बियाह जिन करा, केथा बरे हम सबे रहे हैं। तू तो अपना चक्कर लगावत रहा, देख हमसे बियाह करे, हाँ। तो का करे कैली, जौन बाटे नीक बेकार मिला, सुधर जाए बस। ढेर तू लबलबावा ना करा, बता देते ही तो। सुखो बान रे समूह ले। अरे नहीं के, तू सब एका उठाउते रहे, हम तो सोचा रहे कि मर मुराद जात, कुल मिला के पाक जाइत हम। हाँ, ये तू लगते हैं, ये लगते हैं, हमार जिंदगी नाश होइ जाए। अब इनका छिदा के लाई चलत जा। कहाँ लाई जाई हम? हमरे घरे पहुँचाई द्या। कै दिन पहुँचाउब? अब एक दिन छिदाए के ला रहे हुआँ से। आज पहुँचा दो, ओकरे बाद हम समझाउब, अगर समझ जाइए ठीक है, नहीं हम अपने नैहरे चली जाब, इनका दे देब तलाक। अच्छा, हम बतावत हई, नशा बंद दवा खींचला है तू। हाँ, हाँ भैया, बतावा नशा इनका बंद। एकदम छोड़ दिया, कबो दारुइये न पीहैं। हाँ, बतावा पिए ला रही न जइहैं, और का बताई? और वो कौन दवाई है, पिए ला न रह जइहैं? लेकिन देखा, बतावा। परहेज तगड़ी है, संकोचाव जिन करे के परे। ठीक है। देखा, इतना ले लू घिउ। हाँ। और इतनी बड़ी शीशी में आवत ले लू एक ठी मधु। मधु। अब मिलाए के इनका पियाए दू। ओका पिया के जी है कि एकदम से चला जाइए। तू हमार जिंदगी एकदम खराब करे के सोचत हा। एकदम खराब करे के सोचे हा तू। भैया सुना, सही, सही बनवत तू दू जने हमका बताओ, जौन उहे मानब, इनके हम भगवती गाड़ू के मानब ना। एके मतलब तो यार है, ये है। ऊख पिया रहे ना तो मर गयो लागत है, ऊख पिया दे रहे नहीं है। बतावा। अरे यार, हम कहते जब रहबे नहीं करी हैं। तोरे होश ना बाटा कि तो पानी वानी हुआ, पानी में लौटे मुंह न रच के मार देता, तनी होशाइन जाते। ए बे, हाँ। अबे जियत है बे। हाँ? तो का? तू का सोचत हा? सोचत हा, तू मर जा। देख ले भैया, तो ऐसे का, हाँ। गाँव समझाए करे इतनी देर का देखी करत तो, रहा? कतो लागत ना है। ये रस की मोड़ा खुल गई बाटे बस, ज्यादा ना है। बतावा, इनका के कहा जानत है, 1-1 हजार के दारू पी ले हैं, वो 1000 के साग सब्जी, तेल नून लाइक they होतन, लड़कियन बच्चन खाते ना आराम से। भैया रे, छिदवा के ले छुबे नहीं करब, जा, जा, तो हमन कहाँ पर छिदवा ले जा। हाँ, तू जा। आज का रुका यार, हम अकेले हम सब कैसे करबे नहीं सब। का हमका कुछ मिलत क्या, का? अच्छा भैया, तनिक छिदवाए चला, भैया छिदवाए ले यार। छिदवाए। भैया हो गया जिनका। हाँ, हाँ, भाई। अच्छा, छोटकऊ छिदवाए ले। छोटकऊ कह देबू चले। चलो, छोटकऊ छिदवाए ले। अच्छा, माने साले बेवड़न के जिंदगी हमार नरक है, नहीं तो कुछ हम खुद हमार जिंदगी नरक होइ गया, मगर का करी अब? दारू पी के तबो ना झुराता है यार, तो खा जाए, साथ में दारू जाता हो। अरे, हमारे समय सब खाओ नहीं लगी, पूरा पैसे कहीं से सारे क्या? बस रहा है, रहा है। बस। अरे, सेवा वाला करे। अरे भाई, पूरा लाओ, बैठी है। यार। अब तुम ही कैसे हो? हो, भाई, होश में ही है। पानी, पानी तनिक छिड़क दे जा यार, होश में आ गया। ऐसे जलमू सारी जिंदगी, जब कहत रहत ना सुन जात रहा तो। तू चुप रहा करा, ना बोला करा। इनके मन में वो गंदा विचार बा। अब चुप रहो ना है। चुप आई भैया। या, पागल ही रहे, हाँ। ऐसे सोटा मारे बे, हमरे ऊपर आई परा। और देखा था तो बढ़िया इलाज करे न लेकिन। देखा था ऐसे लागत है, बिरई से वहाँ धन उठ के बैठी नहीं। देखा था, देख दांत फाड़त बा। अरे भाई, जैसे लागत है, ये तनिको नसन उसम है के ना रहन कुछ। चला। चला ठीक है, ठीक है, आराम हो गया कम से कम थोड़ा बहुत। और चिंता के सब। का हो पियाऊ? क्या हो? हाँ, देखा था। साथे करावइया, साथे खवइया। अबे होसाना ना का? तू क्या हो? अब ना जी। सीना तान के हमार मेहरारू है। तो बाबू। ए भाई, ये ना हमेशा उल्टे बोलत है। चप्पल मारा। जब चीज ना पाओ तो हम का बताई? इनका होश में लाओ। इनके साथे रहबे ना, तैसे मरिए जो ना, हमरो जिंदगी खराब करिए, तू तो हमार खराबे कर दे यहाँ। इनका गंदी नीयत हमेशा रहत है। कुछ कहत रहन का? तोरे जाति सब चाहे जवन कहाँ है। कबे? का पावत है दरुइये पी के? कौन मतलब मिलता है? अच्छा, सुनो भैया, सुनो, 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 चुप रहा तू। सुनो भैया, दरुइये का होई गे? का करो, पीबू का? पीब ना भाइयों को जो ना, जैसे कानून बात कान डाले ना, बहुत जल्दी आराम हो जाता है। अरे एक ही आदत खराब करे वाली है, नहीं है। नहीं, मेन जड़ यही, यही। अगर ये रखत ना होती, तो जो ना तो पियत ना होती। पियत ना होत। ऐसी बात ना है। अब हम सोचते हैं इतना महंगे बतावत गया, 500 कुछ रुपये दारू आटा है। और महंगी है। और महंगी है, तो हम ओकर रखे रहबे, लड़के कान पिराए तो या पाक गया तो डाल दे, आराम हो जाए, पैसे ना खर्चा करे घोरे। धन रे मेहरारू, जवन जवन इलाज रखे हैं, एकर डॉक्टरों न देते होंगे, लिखत ना होंगे दारू सारू का तो। सही कहा। इनका तो उपचार करें यहाँ। दिमाग है। कब यही बता, जब हम सब कुछ अंडा संडा खाए कही थे, खाते पैसे ना आने, और 700, 800 दारू पियत है, कहाँ पावत है? अरे तो कहाँ रहा पैसों हमरे? अच्छा सुना, मोबाइलिया का होई गे? मोबाइल। मोबाइलिया यार हमारे। का जानी मोबाइलिया, ये हमारी ये देखते हैं यहाँ। देख रहे हैं, हम सबका नाम लगाओ है। लागत है मोबाइलियो माहर वाली। कहाँ गिरे रहे, सुध उध है कुछ? कतो गिरे रहे? कहाँ गिरे रहे यार? ए। गए सब। अपने बाप से रुपया मांग के इनका मोबाइल बेचवाए है, जानता है? 11,500 का है। अच्छा, सब बात छोड़, ई बताओ, तै दरुइया पिए के पैसवा कहाँ पाए? ई बताओ। यार, पैसवा ना, हमारे दरुइया रखे, जो पर्सी में हम निकाल ले। अरे भाई। नैहरे में करे तो हमार महतारी दे रही थी, मेरे मम्मी दे रही थी। जानता हूँ, वहीं से निकाल ले उन्हें। तो तू पैसवा जब चुराए के दुआरवा घर से निकला था, तो काहे निकले दे तू? पेटी में धरे रहे जो ना, कौनो बहाना से मांग ले होंगे, चाबी नहीं देखे यहाँ, जहाँ धरी थी, कहाँ धरबे? एक कमरा पर कहाँ धरबे? देखू ना, ये सोलह सिंगार करे है ना, एक दिन ऐसे खत्म हो जाए सब। हम ऐसे उबिया ये, इनका हम दे देब तलाक, हम चली जाबे। क्या करे हमारे साथे? तोहरे साथे ना, तो तोहर दिमाग हमेशा खराब है। अरे। इनका गंदी नीयत है, इनका कहीं तो हमरे घर से चला जाए। हम लोग कूल जाओ, बता देता ही। अगर हम ही न होई ना, तो सारे के हाथ लगावे वाले ना रहे ना। चला ठीक है, हम हाथ जोड़ते हैं, हम तो एनसी हार गए, हम जाते, तू सब समझावा। जाते हैं। हाँ। चलो, एकरे खिया के ना, पियो को भड़कावा जाए। जानता है? ये आप पी ले रहे हैं इनके पास से, हाँ, चलो, पियो को भड़काई, देखा, एक मारा जाए, मजा ले। हाँ, मजा वो करे भाई। ये भी पियो को सुनते हैं। का कर रही? हाँ, तो सारे पी के बेहोश रहा ना, ये टोकरी मेरे लोग को मजा लेते हैं। और तो ये? और का? पूछे ना इनसे? पूछा ना। हाँ ना। तो जौन जानता है, खूब मजा ले रहे हैं। और? जौन कात में इनका छोड़ दे, हमरे साथ चला। और का? सारे इसे तू पियत रहबे एक आध दिन में। और का? ले चलो जाइए। तुम हम का करी? का कर रहे हैं? का करबे, मरते ना। का वहाँ मन से मन मनाता है इसे। कुछ ना कुछ समझावत रहे कि हमका इतना पियत ना खा करा। हरामी बा जान जा। अब जौन आटे, हम दू जने चलते ही, तू दू जने समझ ले कुछ तो सी बतलाइए। जा, हमारे दोनों का आपस का बात क्या है? आज हम तो रहे हैं, इनका ला दे, अगर ना हो तो ना तो लूट लेते हैं इनको ऐसे। आओ, आओ, चला जा, हमसे चला जा, आओ। अरे, दलिद्दर। का भबे, का तो बात आवे? कहो, अरे मेरे का कहत रहा तू? भौजाई, यही मजाक न कर। अरे तेरी ऐसी तेरी, अरे माई, काहे हमका मारता बे? अरे माई, अरे राम। काहे हमका मारता बे? अरे सारे ने कहा लावा है तुम लोग, हाँ? कुछ ना बात भाई, हमका जा दे यार, आज बात करो ना तूने दुआ। अरे माई रे। हाँ, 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 हाँ।